भैया जियो, ला तो आए गेदर जुगाड़ कइके यार भावा, आई जा, आई जा, आज हमरे लोग के बीच मुकाबला होइ जाए एक ठो, देखे के कितना बड़ा खिलाड़ है, ठीक है? आओ, आओ, आज होइ जाए, आओ। अरे कल्लू भैया, तुम्हें का लागत बा, हम तुमसे कमजोर खिलाड़ है का? एक छक्का मारी ला ना भावा, तो ऐसे गौवा भर मुड़िया उठा खाल के देखा लेन कि ऐसे कौनो गेदा मारिस, ठीक बा? तो हमें कमजोर ना समझो कल्लू भैया, ठीक है? सारे बंचुअर, कमजोर समझत है। आओ, आओ खेलो तब पता लागी, आओ। अब देखे के बाटे तू कितना खिलाड़ बाटे, ये अब देख लियो, चूतिया सारे। लाओ, लाओ दियो बैटवा, अब देखो, मार चौवा छक्का, चौवा छक्का, अब लाइन लगाई दी, लाओ बैटवा दियो। बैटवा काहे दी सारे, हैं? बैटवा काहे दी? बैटवा सरऊ हमार हुआ, हम लेके आए, ठीक बा? बैटवा काहे दी? अरे तो का तू अकेले बैटवा से खेलबो, हैं? हमें ना देबो खेले का? काहे ना देब भैया, काहे ना देब? पहले हम खेल लेब तब देब खेले, ठीक बा? ए कल्लू भैया, ई कौनो बात नाई बा, ठीक बा? तू बोलो साले, तू बोलो, तू खेले का कि ना, ई बताओ। खेले का भैया, खेले का, खेले का। हाँ, तो चुपाई मार के खड़ा रहो, ठीक बा? ज्यादा बोलबो साले तो खेलबो नहीं करब। ठीक हो गया, ठीक बा, गलती हो गई, गलती हो गई, हम खड़ा है, कुछ नहीं बोलब हम। हाँ, तो ते बताओ, का कहत है, हैं? हम ई कहत है कल्लू भैया कि गेदा हम लेके आए हैं, तो पहले हम खेलब, ठीक बा? पहले तू नहीं। ऐसन बा ना मूसे भैया, बैट हम लेके आए हैं पहले, तो पहले हम खेलब। के खेली? हम। तो हम अपन गेदवे नहीं देब खेले का, अगर हमें नहीं पहले खेले देबो तो। हाँ तो सरऊ, तू हमें पहले नहीं खेले देबो तो हम अपन बैटवे नहीं देब, जाओ खेलो जैसे मन का, हम जात है। तब का के तू बुलाए हो, हैं? का के बुलाए हो हमें कि आओ, चलो मैच खेला जाए, बड़ा मैच खेले वाला बनल हो तू। बुलाए के ओकरे बाद जात है घरे। जाओ, जाओ, हमें का करे के, जाओ। तो साले हमें थोड़ी पता ला तू ऐसे चूतियापा वाला काम करबो। हमरे गांव में ई परंपरा चली आए बा कि भैया जे बैट लेके आई उ पहले खेली, ठीक बा? और जे गेदा लेके आई उ पहले खिलाई। अब बाकी के मने भैया, बाकी के मने फील्डिंग करिया और का सरऊ। चलो दौड़ दौड़ गेदा पकड़ो, कुछ नहीं लाए हो, चले हो वहां से बड़वा राजा बन के बड़का। ठीक बा भैया, ठीक बा, ठीक बा, जैसन सोचो हम उहे करब, लेकिन खेले मिली ना हमें? हाँ हाँ, बिल्कुल खेले मिली भैया, काहे नहीं खेले मिली? तब ठीक बा, खेले मिली तब ठीक बा। अब तू सुनो मूसे भैया, बैट हम लाएन तो मतलब पहले हम खेलब, गेदा तू लायो तो पहले तू खिलाओ, फिर ओकरे बाद हम तुहे खिलाइब और तू खेलो, ओकरे लास्ट में सबसे भंटी भैया खेलिहैं, ठीक बा? मंजूर हो तो बताओ, नहीं खेल बंद करो। चलो भैया चलो, तू बेईमान नंबर एक कहा, चलो चलो, जौने कह लियो। हाँ चल ठीक बा, चल, ऐसे सारे मान जावा कर तब कौन दिक्कत है, पहले सारे हुज्जतबाजी करे लागल है। चल ठीक है, चलो खड़ा हो, पोजीशन लो, चलो खेलो। ए भंटिया ए, चल सारे चल पीछे फील्डिंग कर, चल। चल मुसवा चल, डार पहिला गेंद, बहाव। अरे रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, सुतुर मुर्गवा आवत बा, रुक जा। अरे कल्लू बेटवा, का होत बा हो? सरऊ तोहरे दादा के बियाह होत बा, चलबो बराते? बड़े बदतमीज लड़का हो यार, हम पूछत है का करता हो तो बदतमीजी करता हो। तो मने तोहरे देखात नहीं बाटे, हम मैच खेल जात बा, आय? चला हो बीच राही में की, जाओ जल्दी जाओ, नहीं मारी मुसवा लागे फाट जेबे लागे तोहर बारह मंडवा, जाओ जल्दी। हाँ तो जात है ना, जात है, जात है, का चिल्लात है? चिल्लात नहीं है, जाओ नहीं बा मारब छक्का गेदवा खान तू उड़ जाबो, ठीक बा? जाओ। ससुरा बड़े बदतमीज लड़का है। चल मुसवा भैया चल, चल फेंक। अरे देख लियो, देख लियो कल्लू भैया और केतना आवत बा। हम न बनाई जैसे बहावे लागी तैसे फिर के आवे। बहा बहा, अब की चाहे जे अब की मार छक्का यार मुँह में लागी, ओकरे बाद पता लागी। बहा ते बहा। ये, अरे रुक जा मुसवा भैया, रुक जा, रुक जा। अब का है? का नाई भाई? हवा बहरियन देख, बहरियन देख के आवत बा देख। अरे निग्घू काका, अब की चाहे जे आइ जाए यार, भाई रुके के नाई बा अब की। अब की ते गेदा बहाई दिहे, अब की गेदा बहाई दिहे, चाहे जे आई, अब की देख ले। ठीक बा कालू भैया, ठीक बा, लियो, लियो। ये। अरे दहिजरा का पूत उखरी नाई परे, तोरे देखात नाई बाटे जे तोहन के अन्हरी छाए बा। दहिजरा का पूते, मार दिया हमार अखिया फोड़ दिए दादा तोहन, अरे मोरा बाप हो। अब हम्मे के बनाए खियाई दहिजरू का पूत लोग, मारे हमार आँख एकदम फोड़ दियो है। अरे अम्मा, अरे अम्मा, गलती से लग गए, गलती से लग गए, हम देखे नाई तू आवत ही दादा, नाई, नाई मारे हुए। अरे अम्मा, गलती से लग गए, गलती से लग गए। गलती से लाग गा दहिजरू क पूत, हिरहियन तोहरे लोग के खेले के मिला बा। मारे हमार दीदा फोड़ दियो है तू, आ दहिजरू का पूत लोग। अच्छा भाग जा यहाँ से, भाग जा यहाँ से, दहिजरू क पूत लोग भाग जा, नाहीं मार तोहरे लोग के गोड़हारी तोड़ देब हम, भाग जाओ। कहूँ नहीं भाग के जाब, ठीक बा अम्मा, हम ही खेलब, समझे कि नहीं? तू जाओ, जाओ तू। दहिजरू क पूत मारी हमार आँख फोड़ दियो, जाई, जाई, रुक जा, रुक जा, बतावत है, रुक जा। अब बता, जाई, जाई, मारी तो खपड़ैया फोड़ दी हम, जैसे हमार फोड़े है। अरे नहीं अम्मा, नहीं, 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 मारे ना अम्मा, मारे ना। अरे भाग मुसवा भैया, भाग। अब ते का करते रे भंटिया, हैं? ते का करते? नहीं भाग यहाँ से दहिजरा क पूत। मारिन दहिजरा क पूत हमार दीदा फोड़ दीन एकदम। जाओ दहिजरू क पूत लोग।